क्या है, मैंने तुमसे प्यार करके इकरार करके। का तू मैं घरे? का है भैया? कहाँ जाता है? अरे जात रहे यार, देखा था आज की दुपहरिया पर यहाँ खेत में पानी लगावे जात रहे। हाँ, दुपहरिया तो वहाँ चला, चली बार वार कटाए दिया। पिलाई हसमुँह लेके जात ना, जब देखा बाहर कटात है। भगवान सकल सूरत दे तो आकाश में मुझसे जमीन में उठबे न करते। और हसमुँह लेके चली आ, यहाँ पानी लगावे। चला ठीक है, हमारा सुअर हसमुँह हाथ रहा है। चला, हमारो पिलाई है, साथ तो रहन दे। हाँ, चला, एक ठे नाऊ आवा है, यहाँ बढ़िया तोतला। तू जान तो का करत है? हाँ। मने ये कैसे नुराए के बरवा काटत। ई कैसे बार कटवाई? चला, आज तुका दिखाए ले। चला। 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 आने आ रहा हूँ भाई। हाँ। बरवा इस तरह काटत है, अभी तू अभी स्टाइल देखे नहीं है। जेका पाओ भी कुर्सिया नुराए के, जौन मस्त बार काटत, ये भी हमका इसे नुराए दे रहा। हाँ। और बरवा माई घुर, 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 मशीनिया से एकदम चाप के उज्जर कर दी। उज्जर? और क्या? हमका उज्जर थोड़ी ना होई का? अरे उज्जर मतलब साले बरवा काट दी। अच्छा। उज्जर मतलब ही नहीं कहा कि सफेद कर दी था बरवा। चला ठीक। वाह, देखा भैया खाली हुआ, चला नंबरो जल्दी आई। तो एकदम सही से बार काटे हमारा नंबर एक के, अरे ठीक है? दादली तलक तबाही यार। कैसे बोलत है यार तो? अरे यार, हमार वह है, बोलिए दादली यार। दादली नहीं तो तू बाल ताता हमार। ताता तो ही यार। हाँ, तही तो ताते। हाँ, तही, तही ताता, तही। तही नलका दाए का। हाँ यार, तही, तही काटा बे यार। ए, रुक जा यार। अरे यार, ता भाई यार। आराम से काटा यार। अरे आराम से काटा तही यार। ठीक है, आराम से। हाँ यार। जल्दी जल्दी कटा ले, अबे 3 नंबर का है। काका तलिया हो। तलिया नहीं, पहले कटिंदिया तो काट दी, तब तलिया बनी यार। कहूँ गड्ढा उड्ढा में गिर के रहेगा तू। ताही यार। ठीक। हमार पैदा तीन दो तीन यार। जब स्नान के रहा तब ऐसे। हाँ, ताल, का तली। बस, भगवाने बस, वैसे बना बस, दे। बस, बस करो, बस। ए तोतला भैया। हाँ, हो, का बताई? अरे यार भैया, तनिक एक नंबरवा है। तीन तने ते रहा बे नंबर। अरे यार भैया, एक बरवा काट देते हैं, एक मलवा बला। नहीं यार। नहीं यार भैया। नहीं यार, तीन तने नंबर आया। अरे यार भैया, एक काट देते हैं नहीं यार। यार। मलवा बलाए अरे हैं। मलवा अरे यार, बलाए। जाए बलाए हो, मलवा हो, जाए मलिया हो यार, नंबर, नंबर हो तो तीन। अरे यार, इनके बाद में काट दे। नहीं यार। अरे तो अरे यार, पैसा नहीं है तो पीली में कदा हो आया यार। तो फिर का करी बतावा? अरे यार, नंबर पे आया। रुक जा, हमसे बात करा, हमसे। नंबर हमारा लगा है, और हमारा बार कटे, दाढ़ी बने, ओकरे बाद ओकरे दीवार हमरे झरी मामा है, एक कहती या बैठा नानू। ओकरे बाद इनका नंबर लागे, चाहे अलवा से मिले जाए, चाहे मलवा से मिले। ई यार भैया, बात ना माते, हम सब पहले तुका सुबेरे फोन करे रहे ना। अरे यार, फोन तले ले तो नंबर लान होके पहले बताए नहीं ले, 3 नंबर आए। काका, तो सही है। यही तला ना बलाए लाया है। न्याय। अरे बैठा यार, कुछ देर समय देबा तो बार कटेगी। अबे बैठा, अबे हमारा नंबर है। अरे यार, ऐसे कैसे नंबर है? पहले नंबर हमारा है। यहाँ किचाही ना करे केहू जने। देख भाई, यहाँ लगा पहले सुना। ये बात हमारा तू यार, तू का बताओ भैया, तुझसे कह रहे ना कि एक बार काटे जाके अरे यार, बता ले, 3 नंबर है। का हो, का कर? क्या करना? हाँ, बैठा आराम से, बैठा। हाँ, तो तारा मलवा भाग गई। भाग गया, भाई। ठीक है, आराम। दूसरा नंबर हमारा है। तू का कहे है ना कि चला आवा सुबह सुबह, अब यही करते 12 कटावे तू। चला, हमरे बात कटवाए ले, उनका छोड़ दे, उनके नंबर ना लागे। दूसरा नंबर हमारा लागी। अरे, तू बाद में कटवा ले यार। ऐसे कैसे? जा, माल चक्कर हम देर होत ना घरे जा, जा, जा। चली वाली धीरे धीरे बरवा कटत है ना। हाँ। वहीं तनी बात कही, हो सकत नंबरवा लगा दिए हैं। तो तुका मलवा से मिले हो गई, नहीं तो मलवा तू मिलू न पउबा। हाँ, बात कह लेता, हमका बहुत लेट होता है। कहो भैया, भैया हो। ओ। अरे यार, ओके नंबरवा लगवा दे यार। काहे बिना कि यार, मलवा बहुत दिन बेचारा पटाया है। आज भाग जे, दोबारा जल्दी मुलाकात तो ना हो। अच्छा सुन यार, यहाँ हमार बात सुन। बारह कटवावे का है, लेकिन हम बार ना कटवाओ, ठीक है? हाँ, ठीक है। आराम से बात होती है, 2 मिनट नंबर है हमरे बार। लेकिन बार ना कटवाओ, आराम से चुप्पे से आके बैठ ले आराम से। और अपन बनवाए ले, जा अपन मिल जावा, ठीक है? चल, ठीक हाँ, है ठीक है, जा। ऐसे ना हो यार, कैसे हो ऐसे? हमारा नंबर कैसे काट देंगे यार? हमारा है। समझा? यार, हमसे ना बात करा, जा वहीं बतला। हाँ। नंबर हमारा दूसरे ऐसे कैसे नंबर हमारा यार हमारा? समझा कि नहीं? हमारे नंबर ना लगाए हैं, दूसरे नंबर लगवा अरे सुना यार, हाँ, बीच बताओ। कपड़ा हाथ मुँह ले लेके फुकु फुकु करा था। तो हम रहे अच्छा सुंदर हाथ मुँह। हमारा अच्छा सुंदर हाथ है। हमारा है। बहुत ऐसे, ऐसे ना हो, ऐसे ना हो। इसका रहता है तो। ऐसे ना हो। ये नंबर लगवावे आया हो। ए, ना भैया, ना हो। सर, अबे तू बन के आई ना। हमारा नंबर है यार। नहीं, कट, कट। अरे, हम ना जाबे। कट, भैया, भैया, जाबे ना करब यार। कट, कट। नहीं, रुक, भैया। ना जाबे। कट, ना दे। कट। भैया, भाई, भाई, ना जाबे। वही में लगा रखो। ऐसा ऐसा कस्टमर तोहरे दुकान पे आए। का चली यार, काम नहीं कहाँ से बेच होई गया दिन ते तक ते यार। सारन के एको ना आवे देवा करा। एको ना आई है बात पे यार। हमारा लड़की अपन पाँच पे। चला ठीक है, लगवा के क्रीम क्रीम उलीम लगा दी बस, ऊंधा। बस ठीक है। वीडियो में। हाय दोस्तों, आप लोग कैसे हैं? हमेशा की तरह स्वस्थ और मस्त, अपने अपने काम में व्यस्त और अपने सेहत से स्वस्थ। मैं भगवान से दुआ करता हूँ कि आप लोग हमेशा खुश रहो, हमेशा स्वस्थ रहो, हमेशा मस्त रहो। दोस्तों, जैसे कि मैं इस वक्त हूँ यूट्यूब चैनल पर, विजेंद्र उमेश कॉमेडी, ये यूट्यूब चैनल है दोस्तों। और इस पे जो कि आपको पर डे, प्रतिदिन आप लोगों को वीडियो कॉमेडी के माध्यम से देखने को मिलती है। तो और ये सब लोग हैं काम करने वाले, जैसे कि हमारे विजेंद्र भैया हैं और ये हमारे नवराशि शिवा हैं, वो नानू जी हैं और ये हमारे, इनका फिलहाल झरी झरी कहा थी हमारे मामा का। इधर हमारे भीम काका हैं और आपका नाम? सत्येंद्र यादव। सत्येंद्र यादव जी हैं। तो इन सब लोगों का ये ग्रुप है, बढ़िया बढ़िया कॉमेडी बनाते हैं, प्रतिदिन डालते हैं वीडियो। तो आप लोग इनको सपोर्ट कीजिए और इनकी वीडियो अगर अच्छी लगती है तो लाइक करो और अपने दोस्तों में, अपने मित्रों में शेयर करो। दोस्तों, मैं आप लोगों का भाई, छोटा भाई शिवा, जो कि हमारा यूट्यूब चैनल शिवम दीवाना रामपुर बावली प्लस शिवा भाई। तो दोस्तों, मैं यही चाहता हूँ, आज मैं इनके चैनल पर आया हूँ और इनके लिए एक छोटी सी वीडियो भी हम लोगों ने बनाया है मिलकर। तो दोस्तों, जितना भी हो सके आप लोग इनको सपोर्ट कीजिए, इनका हौसला बुलंद करो, ताकि आगे चल के आप लोगों के प्रति हमेशा ऐसे ही न्यू से न्यू वीडियो आप लोगों के लिए अपलोड करते रहें। तो चलिए फिर मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए पूरी टीम की तरफ से सभी दर्शक भाइयों को प्यार और नमस्कार। जय हिंद, जय भारत माता।